जिज्जी? और नाई सान लेते रे जिज्जी, और मैदवा सान लियो। एतने मैदा के आटा का बालूसाही बनी, ओए दू जनी जब बैठी बाटी सीढ़िया पर, वनही दू जनी भछ लीहैं एतना। अरे हे महारानी लोग, तनी उतरि आओ, तनी हाथ गोड़ हिलाई लियो, पेट का पानी हिल जाए एकदम्मै से। का एकदम्मै से, का एकदम्मै से? आ? 1 घंटा से ज्यादा होइ गए, भिनौखवै से गुलाब जाम छनत बाटे। बाकी केउ जनी कहियो कि लियो बहिनी, एक ठो चीख लियो कि तीता है कि मीठा है कि खट्टा है, खाली छानी छानी धरे रहो। तुहै लोग का नकिया पुछिया का कुछ इज्जतिया का डरवा परवाह बाटे कि नाई बाटे है? आ? अब एतना मेहमान आवत है, एतना मेहमान आवत है, मने उनके लोग के ताई हम बनाइत है कि तहरा दूनो जनी खाती बैठ सकती यार खाओ। और कहा बड़की जीजी, तहरे नैहरे कहिया, हमरे नैहरे कहिया, ललका जीजी के नैहरे कहिया, अम्मा के नैहरे कहिया, बुआ बहिन खिया कहिया, और बुआ बच्ची सब जनी आवत ही बाटी, सब बहिनी बहिनी आवत ही बाटी। खियाओ, खियाओ तहरे लोग बहिनी लोग का, हमरे लोग का नाई जरूरत है। हे जीजी देखो, बनाई एतने का बालूसहिया। हे ललकी, बात ऐसा है ना कि ई कुल मिठाई तो बनावा जाता है, नाते बात खइहैं, और जौन बहरे भंडारा करे, तौन भंडारी बनइबे करिहैं, तो ला अधिकौरा बनाए ली, काहे का दिक्कत रहा है? क्या जरूरी बाटे कि एक ठो केउ खाए, केउ चार ठो खाए, केउ छह ठो खाए? आय? अब कुछ नाई तो अब हम ऐसे बनाए के उठबी, एक रसगुल्ला ना खाब, एक कटोरा गुलाब जाम हम खाब, एक कटोरा। हे जीजी, हे दखिना, दूनो जनी बनाओ, हम जाई देखी, हमरे बिटिया के मेहंदिया लगावे का कहि दिया ना, देखी आवा मेहंदिया लगावे वाला कि नाई आवा। वह आइ गई, वह आइ गई, दूनो तीन बुआ आइ गई, बच्ची आइ गई, वह देख, वह मौसी आइ गई, हाँ देख, हाँ देख। ई कहा बड़की जीजी, कहूँ एनन हमरन का झुठुआवत तो नाही कि दूनो जनी चली जाए, हम झम्मी बैठ के रसगुल्लवा दबाई कस के। नाही रे दखिनवा, आइ गई, आइ गई। कबन ऐसन को बप्पा फोन के रहे कि बस हम पहुँचे ही वाला है, बुआ का लेके आइत है। चलू रे दखिनही, चल आइ गई है बुआ, नहीं तो कहिहैं कि ना कोनो गोड़वे धोवे निकरी, आ ना कोनो पनिये दे निकरी। चल। अरे जीजी, तू बतायो ना, हम डढ़ो नाही काटेन। अरे हे छटकी। हाँ, हाँ, का हुआ बड़की? नीचे झाँको, नीचे गई सभे जनी। आ चली टूट पड़ा जाए रसगुल्लवा पे। ए बुआ, तीन सड़िया अपन ऊपर कइ लियो, या गठिया से बढ़िया से हम मेज सारी के गोड़वा तहार धोई दी। रहा दिया दुलहिन, रहा दिया, ये पौलिया के धोले, पौलिया के सवारी से आन है, कौनो यहाँ पैदल थोड़ी ना आन है कि धुरियान मटियान है। यहाँ देखा या छटकी बुआ के गोड़े भरे मारे धुरिये धुरी लागे। बुआ तीन चिया लटकाओ गोड़वा, नीचे करत गोड़वा, नीचे करत बढ़िया से धोई। तो हियाँ खड़ी का करत ही है बनवारी के माई? तीना पता है गोड़ धोवत ही। तो तहरा समझ में नहीं आवत है कि जाए कुल्ला हम चाह पानी बनाए लाई, हैं? और जाया बनाओ तो तीन चीज नीक चाह बनाओ, और वो लो दूधे का प्यावर चाह बनाओ। जैसे पहले तू बनावत पियावत रही हम्मे गंगा मैया, वही मेर का चाह हम नाई पीत। चाह बनावत रही, जाने मेर चाह बनावत ही उल्टी होइ जात है। स्पेशल चाह बना के लाया, स्पेशल। जाइत ही नानी, शुरू से भूजे हो तू हम्मे, आज नए का ना हुए। भूज डारू दादा, भूज डारू माई उधिया, भूज डारू हम्मे। अरे हे सुना, वो दूनो जन छाड़ बादी नहीं तहरा बैठी बाटी काम न काज के दुश्मन अनाज के, अनहु दूनो जनी का बलाए जाओ। अरे नानी, हम तो जाता है बनावे, अब उन्हन लड़के हुए तो बैठी रहा दियो। अरे वाह नानी वाह, तू तो अउता धई का हाँक दिहु कस के। बूढ़ा हमरे हिलती ना, बाकी तहरे हड़काए घुसक लिही, देखो चाह बनावे। ए बनवारी के दुलहिन, पतोहिया वही बोरवा में बांध दिही सब बर्तन कुर्तन, आ सीधा भूखा बा, एक बोरा में बाटे बर्तन कुर्तन, आ खुसा बंधा है, आ साड़ी है, गत्ता मिठाई है, कुल हंते हंते बांधे बाटी, तो तनी खोली खोली के धई दिया, नहीं बोरवा में बांधा रहा है। अरे बुआ, हम खोल देत है, काहे टेंशन ले हो? हमारा बोरवा खोल दे हा दुलहिन, मिठाई उठाई धरा बाटे, गत्तवा माना चुटी चुटा लागे, खोल खाल के धई दियो इकट्ठा। जौन बिटियावा के दिया होई ना, वही माना होई इकट्ठा में भर दियो, ना होई अलगा अलगा गत्ता रहाई दियो। हे दुलहिन, ई बताओ कि ऐसा कुल दिन बीतत है तहरन का कि गीतो गौनाई गावत हियो? नाई, नाई बुआ, गीत गौनाई हुआ था, हमेशा गाना बजाना हुआ करत है। कहवा लगायो बाबा अमवाई मिलिया, कहवा लगायो बसवर, कहवा लगायो बाबा फुलवा। जाओ, जाइके हमार बोरवा खोल लियो मिठइया, अब बर्तनवा निकाल लियो दुलहिन। जाइत ही बुआ, जाइत ही, खोल लाइत ही। जा हमार बड़की बुआ, तोहरे गठरिया मा से इहे टबा निकरा टबा, इहे लाई हो कन्यादान करे का दादा। अहि रे मोरी माई, हम तो गए रहन बाजार से बड़ा के फूल क कठरा 5 किलो का लाए रहन, अई प्लास्टिक टब मा कैसे बदल गए ददई? अरे ये बहिनी तो जादू है गा जादू, फूले का कठरा प्लास्टिक के टब मा कैसन बदल होइगा दादा? हम्मे पता है, हम्मे पता है छोटकी बड़की बुआ धुआ, ठीक बा, जौन तू हमरे बिटिया के बियाहे में दियबो, तौने हम तोहरे बिटिया और नतनी के बियाहे में दियब। कहो बुआ, तुहे गरहू हल्लुक का पता नाई चला, हाँ? ई केतना हल्लुक बा फुला बर्तना, केतना गरहू होत है, एम्हा तहार चालाकई है। कौनो बात नाई, कौनो बात नाई, ललकी बिटिया के बियाहे तू प्लास्टिक का टब लाई हो, त तहरे नतनी के बियाहे में ललकी काव ले जाई, हम बताई थी। हम कहि देब ललकी से कि ललकी रे, एक ठो प्लास्टिक का गिलासा ले ले, अउ वहू में नीचे से घुल्ली कइ दे, घुल्ली।